अगर इसी तरह बढ़ती रही तो चोरों और घुसखोरों पर हथकंडा लगा दिया जाएगा। और विज्ञान इसी तरह बढ़ता रहा तो सरसों को बढ़ाकर बंडा बना दिया जाएगा। और अगर इसी तरह से फैशन बढ़ता रहा तो अधनंगों को नंगा बना दिया जाएगा। अगर इसी तरह से सैंडल की ऊंचाई बढ़ती गई तो एक दिन सैंडल के नीचे डंडा लगा दिया जाएगा। ए भइया, ए, गीत गौनही बाद में करे, पहिले पैसा लियाओ। कौन पैसा हो? वाह, वाह, बतावा ला, खेत जोतवाए लिहा, धान लगवाए लिहा, जब पैसा मांगे आवत, कहत कौन पैसा? हाँ, शर्म लिहाज ते आवत नहीं। जे करे शर्म, ओकर फूटे करम। हमार पैसा दे दे, नहीं तोहार मूड़ो फूटी, इहो समझ ले। देखत हन ट्रैक्टर चढ़ाई देबे ही निपुट जाबे, उहो समझ ले। चाहे ट्रैक्टर हमार खिंचाइन जाए, पैसा दे दे, जीव छलवान बाद। अरे यार, कहाँ से लियाई रुपया? हाँ, हमरे बाप से मांगा करो। अपना काहे आवत है? अरे यार, मार के पठवा देन तो हम का करी? हम कुछ ना जाने, पैसा चाही, पैसा। हाँ, जे जोतावे आए रहन हमसे कह दे, जेकरे कहे खेते में ट्रैक्टर लइ गए है, ऊ हमका पैसा देई। अरे यार, बड़ा लंठ मनइया, हम लड़िका है, हम कहाँ से पैसा लियाई, कमा धमा दई का? हाँ, हमरे बप्पा कहे रहन, जा बुलाई दे उनका, तो हम बुलाई दिया, बस बात खत्म। तू जाना, वही जाने। इससे बात नहीं भई रही, तोहसे बात भई रही, हम तोहका जानी थी। ऐसा है, उनसे मांग के लई आवा करा। अरे यार, जब देबे नहीं करते तो का करी, कहाँ से मांग के ले आई? हाँ, चोरी डकैती करी का? वो हमका कुछ नहीं पता बा, हमका पैसा चाहिए बस। यार, कई बेर कहे उनसे मांगा करा। ऐसा है, घरे में सरसों, बर्रे, तिल्ली, बजरी, हाँ, नून, सतुआ, पिसान, जवन होए, गोहूँ, चाउर, हाँ, चना, बेर्रा, सब लई आओ। कुछ नहीं बचा है, सब पहले वही बिकाई गवा बा। अच्छा, ई बात है, फिर कौनो बात नहीं बा। सही बताओ ड्राइवर साहब। का हो, बोल। ई कहा थे 5 बीघा और बाटे, वहीं चपर ताला में बड़के पापा के बगलिया जोतबा। यहाँ स्वामी नारायण मंदिर नहीं खुली बाटे, हाँ, जब मर्जी जे आवे घुस जाए, वह भंडारा खाए के निकल जाए, समझे कि नहीं? डीजल से चलत है हमार, पानी से नहीं चलते, समझे कि नहीं? पैसा देबा अगला पिछला तब, आ नौके बरे नगद नारायण देबो पहिले तब, समझे कि नहीं? अरे यार, जब देखा तब रुपया, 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 रुपया करत रहत है। जेकर दिल लिहे ओकर दिहे नहीं, तोहार लेके भागा जाता ही का? बड़का है। ठीक है बेटा, अब आया जोतावे बरे ना, तब बताओ। हाँ, आया। कहा था अगवा तो हट जा, नहीं टैरवा तरह दबाई देब ना, चटनी हो जाबे, यो समझ ले। का करी भइया, अरे बाप है हमार, काहे के परत है? हमार बाप ना एक नंबर का है लतखोर। हमार बाप हैं चौराहे पे चाहे के दुकान पे, हाँ, एक कुल्हड़ हाथे में चाय लेके, दूसरे हाथे में अखबार, हाँ, बकैची पेलत होई, हाँ, बड़े बड़े लोगन के डीके हाँकत होई, हाँ, ऐसा है वैसा है। हमका हियाँ भेज दिहन, जा चरी काट के ले आओ, भैंसी खियावे के बा, हाँ, अटक मरत ही। अब भइया बहनी लोग, तुहई बतावा, करी तो करी, का करी हम? चाय बोलो चाय, दूध वाला, इलायची वाला, गरम मसाला वाला, मुर्रा भैंस वाला, गारंटी वाला, चाय बोलो चाय। चाय, चाय। ओ भइया, कई ठो देई? अरे तोहार मन, चाहे जे ठो दे, हमसे का मतलब? ए भाई, तोहई तो बोला, चाय, चाय। यार, तू अकेले ही बोलत रहा, चाय, चाय, तो हमहू बोल दिया, चाय, चाय। हे, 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 हाइट कम, फाइट ज्यादा। हे, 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 हाइट पे मत जा, छोटा पैकेट बड़ा धमाका, समझे कि नाहीं? हाइट पे जिन जा। हाँ, बहुत सुअर आदमी है हम, जनता नाहीं भाई हमका। सुअर? उ तो तू देखाते ही तोहरे सकलिए से लागत है, तू एक नंबर के सुअर हा। अरे यार, सुअर, सुअर, सुपर, मशहूर मनई है। काहे, ऑर्केस्ट्रा में नाचत है का साड़ी पहिर के? हम तो कही ना कि एक बार हमार चाय पी के देख ले, ना मजा आए तो कहियो। हाँ, एकदम मस्त होइ जाबे। मतलब कि तू गाय भैंसे के दूधे के चाय बनाए हा कि नागिन के? पीते मान मस्त होइ जाबे। तू है लुल्ल, तू है झुल्ल, तू है लत्ता, है कुकुरे के मुत्ता। तू यार फालतू बात बहुत करत है। अपने मुँहे से करी कि तोहरे, तो दिमाग जिन खराब कर हमार। अरे तब वहीं दुई हत्ती चली ना, सब ठिकाई जाई। हाँ, अच्छे अच्छे का हम दिमाग ठीक कर दे। ऐसा है, सब छोड़ो झगड़ा लड़ाई, हलो एक ठो चाय पी के देखो हमार। हाँ, एक बजे कहा था तो पियाइन दो। ले पकड़ो। हाँ, तेरी की। ई कौनो चाय है? हाँ, चाय बनावे सहूर बा, ढंग बा तोहरे लगे? अबे यार, ई चाय कम लस्सी ज्यादा लागत बा। तू हा एक नंबर के हन्ना, हाँ। ऐसा है ना, जैसे जिंदगी में कबहूँ, जब से पैदा भया है तो चाय आँखी ना देखे रहा है, एक घूंटे में पी गया। ऐसा है, बस चुपचाप हियाँ से केतली बेतली लेके चला जाओ, नहीं उठा के फेंकब ना, चला जाए गड़हिया में, समझा कि नहीं? अबे हमका जानता नहीं, हमार नाम है कल्लू, कल्लू कलंग कालिया, और डरती हैं इस शहर की गलियां। आओ, सब डायलॉग बाद में मारे, पैसा ले आओ। कौन पैसा? जौन चाह पिए और कौन? अरे तू तो कहा कि हला लो पियो पियो, हम तो मांगे थोड़ी, तू तो जबरदस्ती दियो, कहा हला पी लो, मूड बनाई लियो। ऐसा है, हमको मामूली चाह वाला जिन समझा। हाँ, तू ऐरा गैरा ना तू कह रहा, समझा कि नहीं? हम जोत लेब तोहार बिगहा। ऐसा है, हमरे नाम एको बिस्सा नहीं बा। अरे तो तोहरे बप्पा के नाम से जौन होई ओका जोत ले। अहू के नाम नहीं बा एको बिस्सा। का यार तू लोग एकदम कंगाल है यहाँ का? ऐसा है, होश में बोला, नहीं चाप देब ना तो घरहू ना पहुँच पाउबे। सारा खेत बारी जौन है ना हमरे दादाजी के नाम बा, समझे कि नहीं? तो जाबो नहीं कि फूलपुर तहसीलिया में नहीं तो लिखवाई दे भाई। ऐसा है, भूले से उनके लगे जाए जिन, बहुत खतरनाक आदमी है, समझे कि नहीं? ऊ कैसे? ऐसे ऊ ना कि 10 साल पहले कौनो मेड़ तनी काट ले रहन, मार देहन गोली। अरे बाप रे, गोली मार देहन मेड़ काटे में? अरे सुना तो पूरी बतिया तो सुनबे ना, शॉर्टकट में बताई दिए। पहुँचते मान पहले गोली मारेन, बाद में पूछेन काहे बरे एका गोली मारा है, तो पड़ोसी कहा ई मेड़ काटे रहन, तो कहतन कि मेड़ काटे पे गोली केहू थोड़ी मार देत है। बेचारे के फालतू में जान चली गई। हल्ला सब मचाई देहन, दौड़ा दौड़ा तोहार खेत जोतत बा। अरे बाप रे। अरे यार, फिर भी बताई दे कितना बा तोहरे दादा के नाम पर खेत? अरे यार, तू गा यहाँ भीख मांगे के पूरा गांव के जानकारी ले, ऊ चाय बेचे या यहाँ पूरे गांव के जमीन जायदाद के जानकारी ले, हाँ? ए, जवन रखे हो फटाफट निकाल दे, हाँ? नहीं छेद कइ देब ऐसे, समझे कि नहीं? घोप देबे, आर पार होइ जाए, हाँ? ललका ही ललका निकाली। अरे यार, बड़ा लंठ मनइया, 5 रुपया के चाय खाते तू चाकू मरबे, ऐसे थोड़ी केहू करा था। ऐसा है, चाय बेचब तो हमारे एक ठुनू है बहाना, मेन बिजनेस तो हमारी यही है, लूटे पाटे वाला। जितना माल पानी धरे हो ना, सब निकाल दे बाहर, जल्दी निकाल। अरे यार, तू एक नंबर के लंठ है यार, पता नहीं के तोहका ट्रेनिंग दे रहा लूट पाट करे, गुंडागिरी, छिनौती करे के। देखत नहीं, आप भैंसे के चारा लेके जात ही, हाँ? गाँव देश के मनई आए, का रखे हुई हैं? अरे 10, 20, 25 रुपया रखे हुई बस, और हमरे पास एक्को नहीं बा। नहीं, नहीं, कुछ तो रखे होबे, जवन कुछ हो निकाल दे फटाफट। अरे यार, कितना बार बोली, गाँव में सब उधार ही चला था। आजकल मोबाइल रहा था, सब फोन पे, गूगल पे कइ देत हैं, पेटीएम और का। हाँ, नगद नारायण केहू नहीं लेके चलता ही। हम कुछ ना जाने, जौन कुछ हो रखे है निकाल दे, नहीं चाकू भोंक दे। अबे 3 मिनट लूट ले, चौथा मनई तो वही है। कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, जितना माल है निकाल दो, प्यार से समझा रहा हूँ। अच्छा बा, तू बताई दिया। अरे बाप रे, ई का है? अरे भैया, ई का हुआ है? सुन बे चपरगंडू, जौने स्कूल में तै पढ़त होबे ना, वहाँ का मास्टर हमसे कोचिंग लेते, समझे कि नहीं? हमार नाम है कल्लू, हम तोका पहले न बताए रहे। मुँह उल्लू जैसा जिन बनाओ, सीधा खड़ा हो। अरे तुम जानते नहीं हो, यहाँ कोई गुंडा नहीं करता है राज, इसीलिए जिला का नाम है प्रयागराज, समझे हो? हाँ, यहाँ किसी का गुंडई चलती नहीं है। हाँ, पहले बता रहे हो, यहाँ हर आदमी नेता, हर आदमी अभिनेता, हर आदमी गुंडा है। समय आने पे अपने अंदर क्या निकालना है, किसके सामने क्या प्रकट करना है, वही जानता है। हाँ, नेता के सामने नेता बन जाता है, अभिनेता के सामने अभिनेता, और तोहरे जैसा मवाली गुंडा के साथ महागुंडा, समझा? अब भाई छेद कइ देबै, छेदी लाल बनाई देबै, समझे कि नहीं? हियाँ बड़े बड़े सुरमा भोपाली गुंडन के नान नान लौंडन ऐसे ठोक दिएन, पता नहीं चला। हाँ। अरे भैया माफ करा, गलती होइ गई। अबे घोंचू, उठ, जमीन चाटत है फालतू में, सीधा खड़ा हो। ये आपन उद्दुक बुद्दुक लइके फटाफट निकल। हम ज्यादा देर तक मूड़ी उठाए के बात नहीं कह सकते, हमार लंबाई छोट बा, समझे? और छोटा पैकेट बड़ा धमाका, देखन में छोट लगत, घाव करत गंभीर। हाँ, गलती होइ गई भैया, गलती होइ गई, आज के बाद हम कुछ न करब। सुन बे, कहूँ भी रोड के किनारे, हाँ, प्रशासन से पूछ के सब्जी फल के ठेला लगाओ, लेकिन ई सब गंदा काम न कर, समझे कि नाहीं? हाँ, न तो कहियो ठोकाई जउबे। आज तोका हम माफ करे, वैसे भी आज मंगलवार रहन, आज हम मर्डर करित ना, जेल आ जमानत के झंझट न होत ना, तो तोहरे जैसा के निपटाए दे। घरे वाला मना करे हन। अरे घरे वाले बहुत नीक हैं भैया। अबे सारे हम गड़बड़ ही, मतलब नीक हैं कि हमारे तोहका अच्छा ज्ञान देते हैं भैया। अरे हाँ, काश हमरे वो घरे वाले अच्छा ज्ञान दिए होते तो आज हम ई राहे पे ना चलित। हाँ भैया, आज के बाद सब तोहका अच्छा माने भैया, हम तोहका, अरे भैया। अबे आवाज लड़खड़ाए लगी अबहीं नहीं, हाँ? आज के बाद जितना हमरे गैंग के हैं सब के कह दे भैया अच्छा काम करो, हाँ सुधर जाओ, ई गलत है, जिंदगी गलत है। अबे जिंदगी गलत है कि रास्ता गलत है? अरे हड़बड़ी में कुछ गलत निकल जात पर क्षमा करे हो भैया। चल निकल। ए, अपन ये लोहा लक्कड़ टीन का डब्बा लेके जा। जान बची लाखों पायो, लौट के बुद्धू घर के जाए। हाँ, बादल को बरसने से, बिजली को कड़कने से कोई रोक न पाएगा। बड़की माई, बड़की माई रोक पाई। बाप रे बाप, तोका एकदम किरिया कसम खवाए रहे, हाँ, कि पढ़ाई लिखाई जाए, ई सब करम न कर, हाँ, व्यर्थ होइ गया, हाँ। ते कट्टा लइ कहाँ टारत हा? अरे बड़के बाबा, कट्टा नाहीं, लाइटर है, लाइटर, जेबवा में रखे रहे। हाँ, कल्हियाँ तू सिगरेटवा पिए रहे, तो छूट गया रहा, तो हम जेबवा में रखे रहे। अब 1 मिनट चाय बेचे के बहाने आए हमका लूटे बरे, देखाइ दिएन, भाग गवा। अच्छा, ते यहाँ हमारा पुराने रोल में आवे के पड़ा तोका, हाँ? शराफत के जिंदगी नहीं बा। हम शरीफ क्या हुए, लोग बदमाश हो गए। अच्छा सब छोड़, चल चौराहे पे चैतू के दुकान पे चाह पानी समोसा खावा जाए। हाँ, और नहीं तो का, खियउबे तो चलबे करब। हाँ भैया चल, आई खिलौना फेंक दे। सभी छोटे बड़े भाइयों से हाथ जोड़कर निवेदन है, विनम्र निवेदन है कि किसी भी तरह का गलत कदम न उठाएं, पढ़ाई लिखाई करें। दुनिया में बहुत, देश में बहुत तरह तरह के व्यवसाय हैं, व्यवसाय करें। हाँ, गलत धंधा में ना करें। और भैया, मिले ना सरकारी तो बेचो तरकारी। नौकरी ना मिले सरकार के तो धंधा करो भंगार के। भैया, नौकरी के पीछे कम भागो, धंधा में ज्यादा। काहे के धंधा समुंदर है, जितना ही अंदर हाथ डलबो उतना ही पैसा निकलबो। हाँ, जय हिंद, जय भारत।